का करबू दतुला बुआ, गुल्लक गुल्लक लइके बैठी हिउ? अरे बउरहिया, बुरका सियाइ के पहिने क मन कहत रहे। ओ, बुरका पहिनिहा, केहू पहिने दिहा? बाबा तो कस के चिल्लइहा। जाओ बउरहियो नहीं के, कपड़ा वपड़ा पहिने में का चिल्लाए? फैशनदार अच्छा अच्छा चीज अगर केहू पहिने ओढ़े, केहू के मन कहे तो फैशन हो ना करे पाओ। लोग पर किया, चाहे बाप हो तो का। ओ देखो, बाप का कहत ही काओ। नीक तो कहित है, बाप हो तो बाप एक राही रहा, फैशन वैशन करे से ना रोका। ई काव धरिया है रे दतुली हो, यका गुल्लक भरि के रुपया? ला, वही में से 100-200 हम्मे दे। जाओ बप्पा, तोहरे आँखी फूटा परे, एको रुपया वैसे नैहरे आए रही त नाई देते हो, और जो तो आपन बीने बटोरे ऐसे जुआवा करी त धरा करी त, तो तोहरे देखाई गए। ई का होई गवाऊ, ऐसन तो कबो नाई बोलत रही। अरे, ऐसन तो कबो नाई बोलत रही, तो का होई गे रे दतुली? बाबा, जवन रुपयवा धरे ही गुल्लकवा महिया बटुअरी बटुअरी, कहत ही बुरका सिया के पहिनब, फैशन वाला। का रे, ई त साड़ी से समीज सलवारे पाई गए, अब बुरका पहिनबे? बप्पा हो, ई जमाना अब नया चलत है, तोहरे जमनवा गत पुरान जमाना नाई है। अब कान खोल के सुन लियो, अगर बहिर हो तो चलो दवाई करवा दी। फैशन करे से भाई ना रोका करो, जौन जेकर मन कहे फैशन मा तौन तेका पहिने दियो। तबे आई पतोह कहियो तोहरिया तो देखब का पहिनैबू। जा बप्पा, हम अपने पतोह कुछ नहीं रोकब, जौन मन कही तौन पहिने। चलो बप्पा, खनवा निकारा है, खाए लियो। ए बुढ़ऊ, तू यहाँ खड़ा हो दादा, तोहार खाना परोसे कब से अगोरा जात हमरे लोग। देखियो जेठान यहाँ खड़ा है। ये नहीं तो हेरत पहुँचे ना तक। चलो बप्पा। आ का रे, दइया क दूत होई जाते दोनों। झगड़ो करबो, साथ में रहबो करबो। चलिए बोलावे, चलो बप्पा खाओ। खाइत है अब्बे। जतो हम्मे सौकेरे खवावे को तो सीधे खाना खवाओ। उ चाह वाह, आपड़ पापड़ भूज के तरीका खवावे लागत हो तो भुखिया मारी नाई देत है। अच्छा चलो, अब जो तो चहिया पी लियो, पपड़वा तरीका हमरे लोग खाली खाई ली, तो रहे नाई देबो कि पतोहिया खाई ली और ससुर होई हमें नाई पूछी, तो यही मारा तुहू खवाई दिया करा जात है। अब बिहान से खाली खनमे तू खाओ, लेकिन बाद मा हमरे लोग का सुनायो ना, कुछो ना कहो। हाँ दादा, सीधा खाना पंटरी मरिहा। हे बप्पा जाओ, परुआ तो खाई लियो। नाई कहूँ अब्बा हमार नौ लड़के भुखाई हैं तो खाई लिहे तो कुल कुरमुन्नन होइ जाई। हाँ, अब्बे दोहरौनी दतुला बहिनी के लड़के अगर खाए बैठ जाइए तो आज थोड़े चाउर और छोड़ल रहा। काहे थोड़े छोड़ती हो, हमरे घर मा अनाज नाई है? आ जाओ बुढ़ऊ हथवे हुए, आज थोड़े परा। हथवे हुए, बनइहा बगदइहा तो कहिहा हथवे हुए। जाओ खाओ, तू बहुत दुआ डालो। आओ हो दखिनहा, तनिक सुरताई लिया जाए, अभिन तक सबका परोसा खवावा जात रहा। वह हमरे मन में रहा। हे काकी, जानत हो सभे जनी, दतुला बुआ जात ही बुरका सियाई के पहिने। तो का भे कहो भौजी लोग, मने हम आपन गुल्लक मा पैसा बटोरे है, चाहे बुरका पहिनी, चाहे पैंट बुशर्ट पहिनी, जींस चढ़ा घूमी, केहू का जाए। बहिनी, तू तो फिन से पूरा शौकवा पूरा करे लागू दादा। तो ई बुरका उरका तू का पहिनबू? आ जाओ भौजी, मने पहिने ही वाला चीज वो तो पहिनब नाई। तोहरे लोग पहिनो के रोके है? या बहिनी, तू अपने मर्दे का दुलारी हो, तू चाहे जौन पहिनो नंदोई, हमरे नाई कुछ बोली हैं। हमरे लोग दादा पहिन लेब तो बुढ़वा पहिले जरी मरी, कही फैशन बनाए घूमत ही। हे भौजी, हमरे बप्पा का तनी उल्टा सीधा ना कहो भाई, कितना हो तो तोहरे लोग का ससुर हुआ। अरे जेठानी, वह जौन चाहत ही रंग नंबरवा वाले का, वह कहे वही पहिनो। वह बतिये है। दादा तैयारी बनावत ही लागत है जाए वाए के, कि वह पहिन के डोली जा। चुप रहो, नाई सुन लिया। जाओ भौजी लोग, कुछ घटत बढ़त होई बप्पा लगे वहाँ पूछो। मने ससुर वहाँ खाना खात हैं, दोनों जनी आई के यहाँ गप्पा मारे बैठी गई। तोहरे लोग का जियरो गजब है। केतना तू अपने ससुर का परोसी का खवावती हो, जिंदगी भर ही नैहर में पड़ी रहती हो। हमरे लोग तो इतना बहुत करी था। ए भाई भौजी लड़ासी हो का? लागत है लड़े करती बैठी हो। हमहू डोलचिया हमन मनसाइन करत रहन तो कान कांस फाट परू। अरे जेठानी, जो तो डोलचियन के साथे रह गए तो बार बाद कह दिया, ओहो का चाहे देख लियो। वका बार बाद करे से पहिले अपना भसम होइ जइहैं। पहिन के बुरकवा नंदोई का देखैबू का हो नंदियो? वो नहीं करती तो सियाइत है, पहिन के वीडियो कॉल करब तो देखिहैं। देखो, देखो जेठानी बोली झूठ। अच्छा जाओ भौजी लोग, मने बप्पा खात हैं, चली जाओ, डोली जाओ यहाँ से, पूछ लियो कुछ घटा वटा हुआ वन है। हम फोर के गुल्लक आपन रुपया गिने दियो, हम सब तैयार ना आई है। ए दखिनहा, डोल चलो बाबू यहाँ से ना, डोली चलो, नहीं बुढ़ऊ से झगड़ो लगाई दिहैं कि बप्पा तुहाँ खाना परस के हमरे लगे बैठ के दोनों जनी गप्पा मारत रही। हाँ दादा, अगियो लगावे नहीं बड़े जोरे है। जा भौजी लोग, मने कैसे दी दम डेरा ना आई है, पतुआ हो, चली जाओ हो। जाइत तो है बहिनी, का दादा कचवाई दिहु। अब का खड़ी हो, कुछ कुफारे बोला करती, जाती नहीं। चलो हो दखिनहा। चलो दादा।